बेरा में। टोक दिहिस भतारे काटी, टोक दिहिस। मने कौनो काम करे जाओ, हाँ, तो एकरे मारे कह ना पाओ, पूरा तो होए वाला नाई बाटे, सुबेरे सुबेरे टोक दिही। अरे बड़की जिज्जी, मुँह बहरियन कइके का बरबराइली हो? मने पूछन कहाँ जात हो तो बोलेउ नाई। कहाँ जाब बहिनी, कहाँ जाए लायक हई? जब रहिए में टोकनहा लोग मिला करत हीन, कौनो काम बनत रहे तो बिगड़ जाए। जात रहन तनका खेते घूमे, और कहाँ जाब? उहे तो बड़की जिज्जी, ऐसे होबे करत है जब मनई मिल जात है, लेकिन बड़की जिज्जी के टोकिस तुहैं? अब बहिनी का कहे जाई, मुँह से निकरा देस पसारा, कहे जाई तो बवाल होई, का करे जाई कहे कि के टोकिस है? तेका खुदा समझ चाही कि आवत जात रहिए में हमहीं पता नहीं कैसे मिल जाइत है, हरदम टोका करीत है, कौनो काम करे जाओ तो बिगड़ जात है। चला बड़की जिज्जी, बताइ देतू तो हमहू तेसे सतर्क होइ जाइत। नाहीं बतैबू तो कौने खेतवा में जात हो, पूरब वाले जात हो कि पच्छू वाले जात हो? अब बहिनी, तुहसे कौन मतलब, चाहे हम पूरब जाई, चाहे हम पच्छू जाई, तुहे का करे के बाटे, तुहूँ के जाए हुआ का खेतवा में? हाँ बड़की जिज्जी, जाए के बा तो खेतवा में। हम कहन संघरिया चलत हो तो चली चली, तो एक नाते पूछत हई कहाँ जाए बा खेतवा में। तो तुहे कहाँ जाए बा बहिनी, तुही बताई द्या, वहीं चल चली। बड़की जिज्जी, हम तो पूरब जाए बा, पूरब, पूरब जाए बाटे। वहाँ बड़ा दिन होई गए नाई गए बड़की जिज्जी, यही के मारे हम कहन संघरिया चलतू तो नीक रहत। चला तनका टहरी आई तो। पूरब जाए का करबू बहिनी? चला तो पच्छू चला घूम आई, पूरब जैसे रहा वैसे बाटे, कुछ नहीं करा बाटे। तबो बड़की जिज्जी, अबहिन पच्छू गए रहन, घूम घूम के आ रहन कलिया। आज चला पूरब टहरी आई ना बड़की जिज्जी, चला हमरे संघरिया तनका नीक लागी, दोनों जनी राह बोलत बतुआ चल जाब। अब तो बहिनी भय नरक, भाई भतार काटी कुल ओर नाच रहत है, अब भय नरक। अगर देख लेई कि हमरे खेत में कोहड़ा फरा बाटे, तब बवाल करी बवाल, खाली जाए जाए चुप्पे चुप्पे तो चरुआ चरुआ लइके आई तूर तूर, हमें पता ही नहीं चलत। बहिनी हमरे संगरिये जात है, कान कब तूर नोच के धइ लेता, हम खुदे नहीं जान पाई देखा। तो अब लिया के लइके जाही के परी। का सोचत हो बड़की जिज्जी, चला आओ चली। चला बहिनी, जब तोहार वही मना कहत बा, चला। सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे, सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे। सास बोए कोहड़ा, ससुर बोए लौकी, सास बोए कोहड़ा, ससुर बोए लौकी। सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे, सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे। माई के रहियो में गौनही सूझा बा गौनही, कहीं है बोलत बतुआत चलब, ये बोलत बतुआत चलत हैं। का हो दीदी बहिनी बाबू लोगन, का देखत जात है? आओ चलो पूरब खेत टहरा लाई खेत, बड़ा दिन होई गया हम नाई टहरे है, आप सबके साथे चलब तो बड़ा नीक लागी। आओ चला टहरी आई तो बहिनी। सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे, सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे। जेठ बोए कोहड़ा, जेठान बोए लौकी, जेठ बोए कोहड़ा, जेठान बोए लौकी। सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे, सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे। देवर बोए कोहड़ा, देवरान बोए लौकी, देवर बोए कोहड़ा, देवरान बोए लौकी। सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे, सैया पूरब के खेतवा बड़ा नीक लागे। तो बहिनी आई गया पूरब खेते में ना, देखा ई पूरब खेत हुआ, हमरे लोगन के पूरब के खेत हुआ, इतना हरा भरा बाटे। अब आगे देखत जा का होत है। अरे हमार बड़की जिज्जी, केकर खेत हुआ बड़की जिज्जी? ऐसे लागत बा तोहरे तो हुआ खेतवा, बड़ा दिन होई गया देखे ना नाई। अरे बाप रे बाप, एतना कोहड़ा! अरे दादा रे दादा, हऊ देखा केत्ता त केत्ता त कोहड़ा बहिनी। लगाई दीस नजर भतार काटी, लगाई दीस। कि तो रहिए टोकत रही है, कि तो अब आई के हमरे खेतवा में नजर लगाई दीस। अरे ई जौन मेर बाटे ना कि का बताई देई बहिनी, नजर ऐसन लगावत है कि अब एको पेड़वे सुखाई जी, बतिया जौन बा उ तो झुराई जाई, कुल कहानिये अब खतम होई जाई एकर। मने बताई देई हहर ढारिस कि का बताई देई दादा। तू तो कहत रहू बड़की जिज्जी कि खेतवा में कुछ हइये नाई बा जैसे पहिले रहा है। बहिनी तोहरे खेतवा में मार कोहड़ा कोहड़ा एकदम लदकरा बा। झूठ बोलत ही बड़की जिज्जी, मालूम जैसे लागत हम चोराई लेब का, चट्टी नहीं का हम? अरे नाही बहिनी, हमहू कऊ दिन होई गे रहा घूमे टहरे नाही आरन, हमें का पता कि इतना कोहड़ा फरा बाटे। आज ये तोरे संगरी आयन है। अब देखा बहिनी, ये नाच कूद, नाच कूद पूरे खेते भरे में कूद ढरिहैं ये। इन्हें मिनहा ना करो तो ये मनिहैं नाई। अरे राम, अरे राम, बड़की जिज्जी, तू तो एकदम माला माल होई जाबू। कोहड़ा बहुते महंग बिकात बा यह समय बड़की जिज्जी। बेच के राम जाने एकदम करोड़पति होई जाबू, करोड़पति। हे बहिनी, हे हरियन कहाँ जाती हो? ज्यादा बिचौम ना कूदा, एकदम गउआ हुआ टूटी जाई एकदम से। अरे जा बड़की जिज्जी, हमरे कूदे थोड़ी ना टूटी जाई। हम गौआ बचाए बचाए जात हई, देखा कि कोहड़वा केतना फरा बाटे। हे बहिनी, मान जा हो, ना हमार बूढ़ा अइहैं तो बोलबो करिहैं, जानी कि नहीं? अच्छा, आओ चली घरे, देर होत बाटे हम्मे। अब बड़की जिज्जी, कहाँ जाए के बा, देर होत बाटे? अरे, आ है तो तनका टहर लेई तब चली। देर होत बा बहिनी, हमें कहूँ जाए के बाटे, यही के मारे। चला आओ, चली जल्दी से, चली घरे, तब फिर लगे आयु। बहिनी, बड़की जिज्जी से कह देई, चली जा, ताकि हम दो चार कोहड़ा तूर के लइके तबे जाई। कम से कम दो चार दिन तो बनइबे ही करब। हे बड़की जिज्जी, तू चला, तुहा देर होत बाटे, अब्बा हम टहर के आइब जाए, तनका अपनहु खेतवा टहर देई, तबे लागे हम आइब। तू चला। ठीक बाटे बहिनी, हम जात हई, लेकिन तो ध्यान दिहु, कोहड़ा ओहड़ा एको तूरी उरी ना, और केहू के देखियो तो बोल बोल दिहु, काहे कि बूढ़ा हमरे कुल कोहड़ा एक एक ठो गिन गिन और देख देख जात ही। जानी कि ना, ई ना के समझी कि हाँ वैसे जात ही आवत ही खेतवा में, एक एक ठी देख ताक के जात ही, ताकि के तुरंत पता चल जाई। जानी कि नहीं, ना ते बताए देती बहिनी, जाओ अपन खेत और टहर के ऐसे चली आयो, एको तूरी उरी ना कोहड़ा ओहड़ा। ठीक बाटे बड़की जिज्जी, नाई तूरब, ना केहू तूरे दिया बे। जा तू जा, हम ऐसे किनारा कहीं चली जाई, अपनो खेतवा टहरी आई तनका। बहिनी, जात तो हई, लेकिन जियरा मानत नाई बाटे ई दखिनहिया के ऊपरा। कौन भरोसा बा बहिनी कि तूरी नाई कोहड़वा? का पता हमें फुसलाए के भेजत हो अपना तूरे, तब लइके जाए, हम यही कहूँ लुकान रही, तब वही लागे इनका पता लगाई। पहले तनका दूर चली जाई, अब जैसे या घूमे तब वही लागे आए लुकाई हम। देखी या करत ही का। अब तो बहुत बढ़िया, बड़की जिज्जी चली गई। चला आपन हाथ सफाया करी, अब तूरी दू चार कोहड़ा और लइके निकरी यहाँ से। ये बाप रे बाप, जब दुई कोहड़ा एतना गहुर बा तो फिर हम हथवा में कैसे लइके जाए पाइब दादा कोहड़वा? दुई ठू लइ जाती धय आइब कहूँ दूरी, तब लगे और आइब आने। अच्छा, तो इनका ई चालाकी रहा है, हमार दिमकवा सही सोचिस है। रुकी रहा, रुकी रहा, दखिनहा भतार काटो, तोहारे हम अब्बे हम छड़ाई तो चोरी कराई। रुकी रहा, हम गए नाई है, जौन तू होशियारी मारत है ना, अब वही कोहड़वे लइके तुम्हें मारी थे। रुकी रहा तू। हे बहिनी हे, ई का करत है हो? अबहिन हम मिनहा कई के जाते है, और तनको भर तोहरे डर वर का नाम बाय कि नाई? हाँ, डर लागत है। मने हो देख ले, हम मिनहा कई के जाती कोहड़ा ना तूर, और ये कोहड़वा तूर के लइके लादे जाती है ई बहिनी। हम गयन नाई भल का नीक भा। अरे राम रे राम, बड़की जिज्जी गए आई रही दादा, हम पिछवा मुड़ के देखबो नाई किहन, तूर का लाद लिहन है। अब का करी बहिनी? सुनात नाई बा तोहरे कि सुनात हुए? तनी अब बगलिया ताका तो, ताका नाई, अब पिछवा दिहन एक लात। अरे, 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 बड़की जिज्जी, ई कोहड़वा ना ऐसे जात रहा ना तो टूटा रहा डंठवा, तो हम कहे का छोड़ दी और लइके चली बड़की जिज्जी किहाँ दई दी। अब यही के मारे उठाई लिया ना बड़की जिज्जी, तूरन नाई है बड़की जिज्जी। अच्छा भतार काटा, तू तूरी नाई है। मने अबहिन ये हम जाते है या तू हियाँ घास तूर लिहू और का तू डंठवा टूट बाट, हाँ? ताजा ताजा पानी मन से चुअत बा डंठवा में से, तो तूरी नाई है, टूटा रहा है, के तूर के धई के चला जाई? जा बड़की जिज्जी, काहे के झूठे कहत हो? हला बहिनी, तोहार कोहड़वा ही धई दियत हई, आ हम जात हई, इतना झूठा झूठा इल्जाम लगावत हो हमरे ऊपर। ले बड़की जिज्जी, हई अपन कोहड़ा पकड़ा, हम जात हई, जानी कि नाई, पर झूठा झूठा इल्जाम ना लगावा। हाँ, धई दे जा, हम यहीं से देखत हई तूर के उठावत ही, और कैसन झूठ बोलत ही कि ऐसा ऐसे। अब बहिनी, नेकी के जमाना तनको भरे नाई बाटे, जेकर भलाई करे तेकर बुराइये हुअत है। जा अपन कोहड़ा धरे रहा, अगर हमरे खाई के होत ना तो हमहू खरीद लेत, जानी कि नाई? हमरे खेते नाई बा तो का मने हइये नाई बाटे, खरीद के मंगाई खाई लेत, लेकिन ई तोहरे में से चरावे ना जानी, जानी कि नाई, जौन झूठे कहत हो। अरे बाप रे बाप, आज तो बच गए दादा, अब ऐसन गलती दोबारा नाई करब। करब पहले चारों ओर देख लेब, तब ही लागे करब। देखो बहिनी, कैसन कोहड़ा चराई तो बहाना मारी, ऐसे बहाना मारत ही। राह चलत मनइन के अगर टोक दिए तो मनइन का दिन बिगड़ जाता है, दिन जौन मेरे यहाँ है। और झूठ बोलत ही ऐसे। बहिनी, चोरी वोरी अगर केहू करत रहा तो ऐसा सतर्क रहा, ऐसे नहीं तो फिर कुछ सत्यानाश हो जाए, सत्यानाश। बहिनी, ऐसे धमाकेदार वीडियो देखा खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।